काका आइगे परदेस से, काका आइगे परदेस से, ए दादा, काका आइगे परदेस से। आइगे बचवा। जय राम जी बाबा। जय राम बच्चा, और ठीक है? हाँ बाबा, ठीक है, और बढ़िया है? हाँ ठीक है बच्चा, अपन सुनाओ। हाँ, हमरो ठीक है बाबा। ई मथवा में केसवा तो चोटाइ गे पुतऊ। अरे का बताई बाबा, ई कैसे चोट लाग गवा। आवत रहन बाबा गड़िया से, ट्रेनवा से। अच्छा पुतऊ, रेलगड़िया से? हाँ बाबा, तो जब पहुँचे नी। कहाँ बचवा? ये लखनऊ के बिचवा मइहाँ। अच्छा बच्चा। तो बाबा पूरा रस्तवा निकल आए, और ये लखनऊ से नी थोड़े पहले, वह बाबा रतिया का लगभग बजल रही 1:30, 2। अच्छा, आधी रतिया के। अब दुइ मिला आए बाबा, चढ़े स्टेशनवा से एक ठोरे। अच्छा बचवा। तो हम कहेन बाबा कि भाई अब अपने बोली भाषा में बोलें, जैसे हम बोली थे, तो हम कहेन अपने वहीं आसपास के, हम कहेन भैया यहीं बैठ जाओ हमरे सीटिया के बगलिया। अच्छा बच्चा। अब बाबा उनका बैठा लिहन। ओहो। अब होते करते, होते करते बाबा वो दुइ जने जे रहे, वो कहे लगे, "भैया कहाँ से आवत हो?" तो बताएन कि फलाने जगह से आए थे भैया और फलाने जगह जाए के, कुल पूछिन। तो कहेन, "भैया हमरे लोग हुएँ चलबे।" अच्छा बच्चा। तो हम कहेन, "भैया तब तो ठीक है, साथ होइ गवा।" अब बाबा होते करते, होते करते जब 1 घंटा, 1.5 घंटा बीत गवा, तब कहे लगे कि भैया हम बहुत जरूरी काम से जाइत है और फंस गएन है। अच्छा, तुमसे कहे लगे? हाँ बाबा, वही दुइ जने। कहेन कि हम जरूरी काम से जाइत है और फंस गएन है भैया, तो हमरे लगा एक ठो सामान है, तो अगर तू खरीदा चाहो तो खरीद लियो। तो हम कहेन, "भैया कौन सामान हुए?" तो बाबा वो निकारिन, अतना बड़ा के देखाइन, ऐसे जैसे सोनवा नाई होते, सोने के रंगत रहे, और भाई से लकीर मारा जाए, अतने बड़ा रहे। कहिन ई सोने के हुए सामान, तो एका हम भैया बेच देबे, बहुत जरूरी काम है, और अगर खरीदा चाहो तो खरीद लियो। ओहो। तो हम कहेन कि भैया कितना लेबो? तब कहेन कि भैया ई 15,000 रुपये का है। तो हम कहेन भैया 15,000 तो नाई है, हमरे पास में 8-9 हजार रुपया कुल टोटल है। अच्छा बच्चा। तब कहले कि अच्छा, 8-9 हजार रुपया दे दियो, तब ले लियो का। तो हम कहेन कि बाबा, 8-9 हजार जो तुमका दोनों जन का दे दिया, तो हमार लड़के बच्चे का करिहें और हम कैसे घरे जाब? हाँ, ये तो है ही है बच्चा। तो भैया, हम ना खरीदब ये चीज तोहार सोने वाला सामान। अच्छा। तो कहेन भैया ना खरीदबो तो कौनो बात नहीं। अब अतने में बाबा वो लोग मीठ मीठ बोला कि दोनों जने हमसे, और हम का जानी कि ये के हुए। अच्छा बच्चा। तो बाबा कुछ देर के बाद वो निकालिन चना, जवन दोनों मिला रहे। भुजाए रहे कुल भूजा उजा, और मने अपनो चबाए नी। अच्छा बच्चा। तो मने वो भुजवा हमें कहे लगे, कहेन कि लियो, हलियो चबाए लियो। तो हम कहेन बाबा गाँव घर के हुए, जो कहत हैं, तो चबाए में कौन हर्ज है, ना चबाब तो कहें या लियो, कहें कि जानो छुआछूत मनावत हैं, तो हम बाबा वो जौन भुजवा दीन ओका चबाए लिहन। ओहो। अब बाबा जैसे हम चबायन, तैसे ये जान पड़ा कि हमें दिमकिया हमार चकराई गवा, और जैसे औंघई न लाग जाए, ऐसे बाबा लाग गा, और बस हम सोए गएन बाबा। नशा मिलाए रहे भुजवा में। जब सोए गएन बाबा, तो वही लोग पूरा जितना रहा, बियग से लेकर ई छोटकना बेगवा, ई बड़कना, सब खोल डारिन, और हेरे डारें पैसा कि मने कहाँ रखे हैं। तो बाबा वो पाइन नहीं, ऐसे उनका घंटा 1.5 घंटा बीत गा। अब हम रखे रहे नड़बड़े जगह, कैसे पावें? भगवा हम रखे रहे। अब बाबा अतने में है, जब हम होसाने नहीं, तो देखें तो ये दोनों जने हमार बैग टटोलें। ओहो। तो हम पीछे से पकड़े उनका दोनों जन का, हम कहेन, "ई का भैया करत हो? मने तू कह रहे हो हमें हुआँ चल के गाँव घर के हुई, बस बाबा वो हमें गिराए ना दीन।" रेलगाड़ी। हाँ, वही ट्रेने के सीटी पर पटक दीन उठाई के दोनों जने। अब वो दुई जने रहे बाबा, हम अकेले, तो हमहू बाज पड़े। हम कहेन, हमहू गोंडा के होई, हम कौनो डराए वाले ना होई। जानते हो बाबा कि गोंडा लखनऊ वाले, उत्तर प्रदेश वाले होते हैं, वो कहाँ डराते हैं? हाँ, ये तो है। हम कहेन, भैया, हम होई गोंडा हा, और हम डराब ना। बाज गेन बाबा। दोनों बदमाशवन से, हाँ। हाँ, तो कहा कि पैसा कहाँ रखे, बताओ, नहीं जान से मार दे, पैसा कहाँ रखे, बताओ, चाहे जान से मार दे। लेकिन बाबा वो बहुत मारिन पीटिन हमें, लेकिन हम पैसा नाई बताएन। तो बाबा मारिन वारिन, या देखो मूड़ उड़ कुल फूट गवा। अब का करी, हम कहें लड़के बच्चे, भाई पैसा इन्हें दे दे, तो लड़के बच्चे का खाइए? ये तो है। बाबा अगर कहूँ ट्रेन से, रेलगाड़ी से या कहूँ सफर में जात होए, तो कोई कौनो चीज दिए ले तो ओका खाए ना चाहिए। हाँ, बच्चा। और ना अपने बारे में कोई कहिया बतावे चाहिए कि भैया हम फलाने जगह काम करी थे, फलाने जगह से आयन है और फलाने जगह जाब। और नहीं तो बाबा देख लो, यह गत होत है, लूट लिहैं, हाथ गोड़ तूर डरिहैं, मूड़ फोड़ डरिहैं, यह कुल करिहैं। और वह बाबा असल में रहे दोनों मिला बदमाश, उनका यह काम काज रहा। तो बाबा हमहू रहे गोंडहा, हमहू हार नाई माने, हम कहन बेटा चाहे तू सर फोड़ो और चाहे हाथ गोड़ तोड़ो, लेकिन हम पैसा ना दियब। अब बेटा तू चलो गोंडा स्टेशन पर उतरो, तब हम तुम्हें बतवाई थे। बाबा इतना उनसे कहेन तो वो मार पीट के और वहीं लखनऊ के पहले में उतरि गए। अब का करे, पइबे नहीं की। हाँ, बच्चा। तो बाबा अब का करी, ना तो कोई रस्ता में ट्रेन में, बस में, कोनो सफर में कोनो चीज बेचत होए, वका ना तो लिए कि सस्ता है, चलो लबलबा के ले ली, और ना तो बाबा अगर कोई कोनो चीज दिए, चाहे जितना हित होए, तो सफर में खाए के ना चाहिए। अगर जे खाई तो यह हमरे वाला हाल हो जात है बाबा। अब का करी? बदमाश सब लूटबे रही। हाँ बाबा, तो अब का करी, बस एका जान लो कि तोरे लोग के आशीर्वाद से जान बच गवा। और हम कहते पैसवो बच गवा, लेकिन अभी है कि तई लाग जाई यही दर दवाई में, और का करी बाबा। तो परदेस जाए के है बाबा, तो बहुत होशियार रहे के चाहिए, अपने बारे में कोई कहे कुछ बतावे के ना चाहिए, बहुत खास हुए तब्बो ना कहे उनसे, नहीं तो बादी में हुए वो के फायदा उठा लेते हैं बाबा। ऐसा है। हाँ। अच्छा। बाबा, तो का करी? हाँ, तो बाबा कह दो खाए पानी निकाले, खाए पी, हमहूँ थकान चली, गोड़ हाथ धोई। ओहो। कहीं गवा निकाल दे दुल्हनिया, बचवा खाए जात हैं।